और कहो सुंदरी बहिनी, सुनेन है कि तू बहुत तकलीफ मा रहिउ, फोनो नाई कइ पाएन कि लइ ली तोहार हाल चाल। अरे नाही मोटका बहिनी, पहिले तकलीफ रहा लेकिन अब नाही है। अब हमार सफाई कर्मी मा नौकरी लाग गए बाय। अबही जल्दिए मा एक ठो गाड़ी खरीदेन है। गाड़ी खरीदी है? अच्छा हाँ बहिनी, हम चलित है, हमरे बड़ा काम बाय, बादी मा फिर आइब, फिर कहियो बादी मा मिलबे तब बताइब आराम से। यह देखो, आपन आपन सबके नसीब होत है। सुंदरी एक ठो गड़ियो खरीद लिही और एक ठो हम्मे देखो, आज तक एक ठो गटई मा मंगलसूत्रो नाई बन पाइस। अब हम करबे करकच, जाए दो आपन पटक पटक के मूड़ फोर देबे। अरे रमवा रे, आज तक ये घर मा हम्मे केउ कुछ नाई दिहिस, बस खाली बैलवन खान काम कराइस। अरे राम रे, एक ठो हमार बुढ़िया बाय, डेहरी भर के गहना रखे बाय, ओम्मे में से हम्मे एक्को नाई दिहिस। अरे राम रे, एक ठो ये चिंकी के बप्पा हैं, ये नास काटू नहीं के कब्बो नाई सोचिन कि एक ठो हम्मे खातिर मंगलसूत्रवे बनवाई दिए। जब देखो तब खाली मरवे गरियाई किहे हैं। अरे ददई रे, अब हम नाई जियब। चौका बर्तन करत करत हमार पूरी जिंदगी बीत गए, अब हम कहाँ मर जाई? अरे दादा, ई का भे मोटकी के, जौन रोवती बाय? इतना कढ़ाए कढ़ाए रोवत बाय। यहाँ तो कुल ठीक ठाक बाटे, तब काहे ये हमियर रोवती हैं? महू ठीक है, मायो ठीक है, लड़के बच्चे ठीक है, तब काहे ये हमियर रोवती हैं? लागत बा ससुररिया मा हमरे बुढ़िया मरि गे का? अबे मोटकी इतना रोवती बाय। का भे मोटका, काहे रोवती है? बूढ़ा हमार मरि गई का? तू मरि जाओ नास काटू नहीं के, काहे हमार अम्मा मरि जाए, हमार माई मरि जाए, हमरे अम्मा काहे कुछ हुए? तू माई पूत मरि जाओ, धसी जाओ, खरी परो। ओ मोटको, जब तोहार मायो नाई मरी है, तब काहे इतना कढ़ाए कढ़ाए रोवती है? का भे? अरे ददई, अब हम खाए के जहरवा मरि जाबे, अब हम नाई जीबे। अरे दादा रे। अरे फूलमती बहिनी, ई बड़की जिज्जी का होई गे जौन इतना रोवती हैं? का भे बहिनी? पता नाई झिनका जिज्जी, चलो पूछा जाए बड़की जिज्जी से कि काहे रोवती हैं। ए बड़की जिज्जी, कुछ होई गे का? काहे इतना कढ़ाए कढ़ाए रोवत हो? अरे हमार बहिनी, अब तोरे लोग के का हम बताई, अब हम नाई जीबे रे ददई। अरे का भे बड़की जिज्जी, यस का होई गे जौन ये मेर रोवती है? अब बहुत डर लागत बा, जल्दी से बताओ तो। अरे जिज्जी, बताई दिए जल्दी से, अब हमार जियरा घबरात बा। झिनका जिज्जी, हमें लागत बा कि बड़े जने और चमेली के कुछ जान गई बड़की जिज्जी, तबे ई कुल हुअत बा। अबे बड़की जिज्जी यह मेर के रोवती हैं। अच्छा बड़की भैया, बताओ तो, काव किहो है? हाँ, काव किहो है बड़की जिज्जी के साथे? यह मेर के रोवती हैं। अरे भाई झिनका, तू हम्मे काहे इतना बोलत हिउ? हम काव किहन है? हम तो खुदे परेशान हई कि काव होई गए। से पूछित बा, मोटका बतौतो नाई है कुछ। अरे दादा रे, पूरी जिंदगी हम चौका बर्तन करत रह गए, आज तक हमें कौनो सुख नाई मिला। अरे जाए, बड़की जिज्जी कुछ बतैबो नाई करती हैं कि काव भय, काहे एह मेर रोवती हैं। तो मोटकी बतैबे काव भय, काहे इतना मुंह बना बनाए रोवत है? हमें नाई केहू कुछ बतावे के बाय, हमरे जिंदगी में अगिया लागे के रहा। अच्छा भाई, ये बताई दियो कि काव भय है, काहे कि अब हमरो बहुत रिस लागत बाय। बिना मतलब के ये मुंह बना बनाए रोवत ही हैं, बतौतो नाई है कि काव भय है। अरे जिज्जी, बताई देती हूँ काव भय है, अब इतना ना रो। अरे बहिनी, हमरे सखी बढ़िया एक ठो गाड़ी खरीदी है, और आज तक हमरे झिनकू के बप्पा हम्मे एक ठो हरो नाई दिहिन, न मंगलसूत्रवे गटइया में बनवाइन। यह हुआ हमार किस्मत। हम दिन भर ये घरे खाली चौका बर्तन करत रह गए, जिंदगी हमारी हिम बीत गए, हमार जिंदगी बर्बाद होई गए। और हमरे लगा एक ठो मंगलसूत्रो नाई बाटे। की माजरा तबे मोटकी नौटंकी किहे बाय? बताओ ये करी। देखो मोटका जिज्जी के, इनके सखी का एक ठो गाड़ी नाई खरीद ली, ये वहीं में मरी जाती हैं। तुम पूरा करकच के ढारे हैं। मोटका, अब चुप होइ जाओ, उ कमात रही तो लइ लिहिस गाड़ी, हमरे इतना पैसा नाई है। अब हम कुछ ना जानित, हमें हार चाही तो चाही। अब त्योहार आवत बाटे और हमें हार चाही। कहाँ से लाई मोटको? हमरे इतना पैसा नाई है कि हम हार खरीद के तुम्हें देई। तो ठीक बा, जब तू हमें हार नाई लेके अइबो तो हम अब खाना पानी कुछ नाई बनाई। अब देखी थे कैसे खात पियत थे सब जने, यहीं भूखे मरबो। देखत हो भैया लो, मोटकी केस बोलत बे। अब तो हमें चाहे जहाँ से हार लाई के देक पड़ी, नाई तो खाना वाना बनइबे नाई करी, तो खाब कैसे?